कहाँ है बहिनी? तनी बहरवा निकलबे। बोला हमारे जिज्जी, का है दादा, कैसे हमरे घरे आई गऊ जिज्जी हो? अरे ललका बहिनी, का कही, आ हियाँ वो बजरिया बड़ा सामान लेवे के रहा, थोड़ा तबियतो हमार खराब रहा, कमजोरी रहा, कहन लाओ जाई डॉक्टर से चेकअप वेकअप कराई के टॉनिक वॉनिक ले ली, कौनो ताकत के दवाई ववाई दो चार टिकिया। त बहुत कमजोर होइ गई, ना जानी का जानी का है, शायद ये कुल धनवा निरवैया हमारे, अब बैठवैया में हमार बहिनी, ना सुख से खाब, ना सुख से पियब, इहे कुल बहुत हमें कमजोर जनाए दिहिस। त इहे कहन कि जाई ललका के लिया लाई, और ललका हमहू चल चली, ज्यादा बोलत बतुआत हैं, का करी। अरे बड़की जिज्जी, तोहरे बइकिया बाटा है, त काहे ना बइकिया चली गए? बनवारी भैया भी रहीन, त जिज्जी अब बनवारी भैया से कहा बइकिया लेके चले, हमहू चल चली। हाँ, जौन बर बाजार के सामान वामान बाटे कुल ले आई। आ जिज्जी, चला तैयार होई के आवत है, बइकिया लेके आई। अब बाटू ललका बहिनी, उ दहिजरा के पूत अगर जात तो हम आई तोहरे लगे, हैं? ओका सबेरवा कहन है, तो कहत बा जात है मीटिंग में, मीटिंग में जात है, ना जानी कवन मीटिंग करे गवा बा दहिजरा के पुतवा। आवे, आवे, आज उनका ना हम बाल नोच ढारेन, मोछ दाढ़ उखाड़ हैं, तो कहिए का फलानी कहत रही, हाँ, मोटका का कहत रही। मने हो देखा दादा, कहूँ भी हम जाए कहिला बनवरिया दहिजरा के पुतवा से, तो हमें कहूँ नाई लेके जात, कहूँ लेके नाई जात हैं। अरे हमें खाली गुमराह कराला, गुमराह कराला बनवरिया दहिजरा के पुतवा, जाने कि नाई? अरे एक एक नक्शा पढ़ा था राम जाने कि तो भगवान जानिए, हाँ, हम नाई जान पाए, ठीक है, ये बाटे बनवरिया दहिजरा के पुतवा, हाँ। अरे हमार बड़की जिज्जी कहे विश्वास नाई परी ना। आ एक दिन हुआ का, रामपुर वाले के हमारे जिज्जी बनवारी भैया बैठा के लेके जात रहिन बजारी में। राम जाने हम देखन, हम तो हौवा होइ गएन कि बाप रे बाप, कहियो कहियो प्यार से जिंदगानी बड़की जिज्जी के बाइक पर नाई बैठाइन, और कैसे बैठा लीन हुआ का, बाप रे बाप। हम कहन अब्बा यह जिज्जी देखे होती, राम जाने ही रही हम बवाल होइ गवत बवाल। अरे नाई ललकी, हमरे झिनकू के बप्पा वैसे ना खराब नाई है। हाँ, केहू के मेहरारू वेहरारू के हमारे झिनकू के बप्पा बैठा नहीं रे, कौनो इमरजेंसी हुई तो बैठाए लिए हुई है, नाई तो जनतू नाई, हमारे झिनकू के बप्पा बड़ा शरीफ है ना, हमसे भले ना इतना प्यार कराया, मतलब साथे ना लिया जा, प्यार तो बहुत करते हमसे। हाँ, का वही कौनो मजबूरी, तबियत खराब हुई तो कहे हुई कि ला छोड़ दी जाते हैं वीरा है, तब से छोड़ दी है, कौनो बात नाई। हमारे झिनकू के बप्पा दूसरे मेहरारू पीछे नाई मारते जाने लगा। अरे हाँ, हमारे जीजी चाहे जो रीजन रहा हुआ ना, मने हम देखे रहन, तुसे बतावत है। अब हम नाई जानत कि काहे लाई गइन, कवन मजबूरी रहा जीजी, तो नहीं दोनों जनी जल पावी है। कहो जीजी। ललकी रे दखनहिया के नाई देखत है, कहाँ बा रे दखनहिया आए? ओकर रव भव कौनो मिलत नाई है दादा, या शायद न जानी कहाँ उड़ती आटे, हैं? न कुछ बतावे ली, न कुछ कहे ली। अरे फोनवा करी ले तबो कौनो चीजिया नाई बतावत कि भाई हम यहाँ हई, ई करत हई, ऊ करत हई, राम जाने, बतावत नाई घुघटारी। और हमरे सबके मिनट मिनट के लेखा जोखा लिया था, और अपना नाई बतावत। कहीं देखे है रे ललकी, आए हुए रही तोरे घर कि नाई? अरे हमारे दीदी, कऊ दिन से वो देखा तो खात नाई है हमरे घरे वरे। नाई तो वो सलाह तो आए जात रही कहीं, आवे हे ललका जीजी, एक पौवा दूध दे दे तू, चाय बनाए दो। इचकुल आवत रही, अब नाई है, फिर ना जानी का होइ गवा बा दादा उनका। अब यह आवे दे फोन, नाई तो मिले तब बताए भैया ने करियर कि का हो, देखना भुलाई गऊ, आए भुलाई गऊ दादा हमरा सबके। जानू, इतना दिन से, इतना दिन से इंतजार तोहार करत रहन, कब कब तू हम्मा बाइक पे बैठा के लेके घुमाओ दादा, तोहरे बिना हम एकदम बेचैन रहन। सुनत है हो? हाँ, हमार करेजा, हमहू ये तड़फत रहन, कब अपने स्वीट हार्ट बेबी का, रसगुल्ला का, छियाना के बैठा के लेके जाई बाइक पे अपना, गोलगप्पा चाट चाउमीन खियाई, बड़ा मन करत रहा हो। अब आज भगवान हमरे सबके मानता पूर कइ दिन, भोला जी, शंकर जी। हैं, लेकिन तोहार मोटकी मेहररुआ देखी तो राम जाने हमें कूट ढारी, कूट ढारी, सुनत हयो कि नाई हो? आ चुप रहो, वका तो हम हैंडल कइ लियब। हाँ, मोटकी धौलखवा भैंसिया के, हाँ, वसे तू ना डराओ, बेफिक्र रहो। ये का भइ रे ललकी दादा, काहे मुँह बांधे है अचानक में दादा, का होइ गा तुआ का? का होइ गा रे बताई? अरे हमारे जीजी पूछो ना दादा, जवन सगरा हुआ होइ गा हमारे जीजी, जवन हुआ के नहीं रहू होइ गा जीजी, अब तो बर्बाद होइ गए हमारे जीजी, तो कहूँ के नहीं रह गए हमारे जीजी, अब तो सौतीन बन गए हो जीजी, सौतीन बन गए हो। भग भतरा काटी, का परपंच गढ़े हैं यहाँ, बताओ का होइ गया है? हमहू बता, हमहू कुछ जाने सुनी। अरे हमारे जीजी, हम बता नाई पाइब दादा, तो खुद देख लो पिछवा मुड़ के कारनामा हमारे जीजी, कारनामा देख लो। गए हैं बड़कनू, गए हैं बड़कनू मीटिंग करे हमारे जीजी, देख लो पिछवा बड़का मीटिंग होत बाटे। हाँ? का रे बनवरिया दहिजरा क पुतवा, ते तो कहत रहे जात है मीटिंग करे, मीटिंग करे, इहे बड़का मीटिंग करत है ये, यहाँ तनी अगवा ताक रे दहिजरा क पुतवा, अगवा ताक। हाँ? का रे बनवरिया दहिजरा क पुतवा, इहे मीटिंग करे गए रे, हाँ? इहे मीटिंग करत है रे, कहन चल बाइकिया लइके बैठा के हम अब बजरिया से सामान लावे के रहा ले आई, ओकरा दाईं नाहीं समय रहा दहिजरा क पुतवा, एक करियठी घुघटारी बैठाई है, और का रे घुघटारी है, तो हमार इज्जतिया ना मिट्टी मिलाए दे रे, आय। मने हो देखा दादा, इतनी अच्छा खासी सखी सहेलर, अरे मोरी मैया हो, हमरे मर्द मिला रहा भतार काटे, आय। तोहार मर्दा का होई, कहू दे आयु? नाई, नाई झिनकुआ क अम्मा, जौन तू देखत हो ना, ई गलत देखत हो, हाँ। अरे, ई देखनहिया के ना बहुत बुखार रहा, बहुत उकरत रही। हम तो कहन बाइकिया चल बैठ, बैठ, कहत या नाई बड़की जीजी अइहैं तबे बैठब। हम जबरदस्ती बैठा के ले जात रहन दवाई कराए, ठीक है झिनकू क अम्मा, तो गलत वलत ना सोचियो। चुप, बनवरिया दहिजरा क पुतवा, ते हम सिखइबे रे, आय? मने अबहन कोड़ा लाचत रहे ई घुघटारी, एकरा का बुखार धइलिस, आय? अरे बुखार धरे बा करे, केकरा नौटंकी सूझा बाटे, हैं? खाली एकर इहे काम है, दूसरे के मर्द के अपनावे के काम है, भतार काटे के। रहि जा तोहर 12 मंड न छितरान तो कहू का, कहत रही मोटकना।